हरे राम राधे श्याम, हरे राम राधे। कहो डॉक्टर। का हो, राम राम। भैया राम राम, जय श्री राम। जय श्री राम, जय श्री राम। कहाँ रहा यार, ढेर दिन बाद देखात है एक तो आज। कहे आज हुआँ डॉक्टर के मशीनिया घूमी आई। हाँ। हम कहे आवा चला घूमी आवा जाए। आ घूमे आए यार, देखत है यार, अमवा अमवा फरा है कि ना यार? अमवा इतना फरा है, इतना फरा है। हाँ। तोहसी का बताई भैवा। हाँ। आठ पेड़ है आमे के। अच्छा। और फरा 10 है ससुर। हाँ। समझत है? हाँ। आठ पेड़ है और 10 पेड़ और फरा 10 है। अच्छा, तोरत होगा के? अब का बताई यार भैवा, जब तक झटकवा लगाए रहे, हाँ। तब तो ठीक रहा है। हाँ। न कुकुर बिलार न मनई केहू नहीं आवत जात रहा। हाँ। और जब से झटकवा भैवा ई गेहुआ उहुआ कट गवा ना, हाँ। झटकवा देहे निकार। हाँ। अब गोरुआ के चरउआ हवे, आवत हन दिना भे इही में धय अद्धा, धय अद्धा, पेड़े चला, नीचे चला जा, हमें ज्यादा अद्धा दिखाए तोहका। अच्छा। कटहर मान के फरा रहा, यह बताओ तही, यूं यूं कटहर, यूं यूं कटहर। सुने रहे एक एक कटहर होत है कि चार जने उठाए ना उठत यार, कटहरो के पेड़वा है का? अरे एक जने तो कटहर उठावत रहेन, उड़ गएन। समझत हा? एकदम ऊपर चला एकदम से इतना बड़ा कटहर रहा, ओका उठावत रहेन, अपने उठी गएन। अरे। समझत हा? एस एस कटहर होत। लेकिन यह यार बतावत ही हमा, आप चला जाए 10-20 कटहर भले होए, हाँ। सारा कटहरवा भैवा हरे सब तोड़ लई जात सुने यार, तोहरे महुआ के पेड़ बा। सुन्या हा? हाँ, सुने रहे। साक्षात देखा वह महुआ के पेड़ा, लाल लाल, हरियर हरियर, पियर पियर पाती है, उकावा दिखाता है तोका। महुआ तो फरा नाहीं ना यार। महुआ फरत है? तो का होत है? महुआ के फूल लागत है। वो जेका महुआ के फुलवा लागत है, हाँ, हाँ। ओकर लपसी बनत है, गुलगुला बनत है। हाँ। अब केहू के बताया जिन, कितना जने झुरवाए के ओकर गरमाए के दरुआ बनावत है। हाँ। हाँ। तू तो ना करते का? का? ये जो से कहा था। राम राम राधे श्याम। यार देखत हा भैया कैसा धर्मराज काका पगलाई यहाँ हमका कहत है ओका तू नाहीं करते। अरे हम कहे का पता बनवत होवा। बनवत ना है और तू ना महुआ के, महुआ कोइया के भजिया, आय हाय। कहो हमन कोइयो होत है। महुआ जो चुई जात है, हाँ। तो हमा जौन अटे फिर कोइया फरत है। बाद में कोइयो होत है। बड़ी बड़ी। हाँ। और कोइया का छील के राजा। हाँ। और छील के राजा जैसे चुए महुआ राजा, और चुए मोर कोइया, समझत हा? हाँ। फिर कोइया के हाँ। और छोल के बढ़िया, ओकरे बाद पियरा उरा हाँ। डाल के आय हाय राजा, जवन सब्जी बनत है ना। अच्छा, कोइवा, अच्छा, ओकरे छिलको के अंदर वो कुछ रहत है का? कुसुली। कुसुली? कुसुली, कुसुली। कुसुली देखे रहा? अरे यार, कुसुली, अब बतावा, ये कुसुली ना देखे हो? इनका देखा, दाढ़ी बार पाक गा, अब ये कुसुली नहीं देखे हैं, तब तोहार भला कराए। एक दिना ना, वो हुआँ गा रहे हैं, कहाँ? तो महुआ चुआ रहन है, हाँ। और ओका उठाए, और ऐसन धई दबाए, हाँ। और उ अंदरवा एक रहन कुसुली चिकन चिकन, हाँ। और ऐसन सट से मारी। हाय, हाय, घायल तो नहीं भया? अरे यार, वो आगे के भागे, पीछे के भागे, वो सट अच्छा, आगे भाई, वो तो उहे हाल दिलाया जो हम सब बचपना में आम वाम तोड़ी डंडा से। हाँ। ओकरे बाद वो आम तोड़े के बाद वो आम ओमा खावा जाए, जो ओके जिभुलिया निकरे। हाँ। तो कहा जाए, "बिजली रे बिजली, हमारे बियाह या उनके बियाहवा कौनी में होए?" हाँ। जिभुलिया जौनी में चला जाए, कहा जाए, "तोहार बियाह ओहमू होए।" उतरे में होए। खूब मौज लीन जात रहा गदलैया में। अच्छा। तोहू सब मौज लेहे आहा हो कब हो? अच्छा, एक चीज बतावा, हम सुने तोरे नीमिक पेड़वा है। कहो, प्रतापगढ़ में रह के और नीमी के पेड़ ना रहे तो फिर बेकार है जिंदगी। दुनिया के यहाँ तोहरे बतावत है यहाँ। हमरे इतना पेड़ नीमी के है कि हम गिन ना पाई। हाँ। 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 और दो चार पेड़ तो वह खुदे दिखाता है। यार, नीमी के जमाने चला गया ना, नीमी के का वा फुलात है, ओकरे बाद में उ नान नान निमिया खाए हा, हाँ। जो चुअत है, हाँ, हम सब बचपन में पक्की पक्की तोड़ तोड़ खाए लेत रहे ओका। हाँ। हाँ। ओमन तेला बनत है यार, हम सुने रहे। निमिया के, निमिया तो पूरा औषधीय गुण आ। हाँ। चाहे पाती हो, चाहे दतुइन हो, चाहे छाला हो, चाहे फर हो, सब फायदेमंद है। अच्छा। समझत हा? हाँ। नीम के पाती रोज सुबेरे धोए के और चबा चार साठी, पता नहीं कितनी बीमारी दूर हो जाए। हम सुने रहे तोरे हुआँ अमवा को कहती है, एक पेड़ पता नहीं का बा, इतना लंबा लंबा लकड़ी किनारे रहन है। हाँ। ओका मार मेहररुए तोड़ तोड़ लेके जात रही 8-8, 10-10 ठी। का बा उ? ओका नाहीं जनते? उ लमकवा? लंबा लंबा रहन, इतना उ लमकवा ना? हाँ। ए यार, सहिजन। सहिजन? सहिजन। ओके का होत है? अरे, हरे, हरे भइया, इनका बतावा हो, सहिजन के सब्जी जना ये खाएल नाहीं ना। अरे भाई साहब, सहिजन के सब्जी में उ जौन ना ताकत होत, विटामिन होत है ना, ई सब देखात है यूं यूं। इसे ना शरीर बनिया है। हाँ। सहिजने के सब्जी बनवाए के आ चटनी। अच्छा। सहिजने के जबरदस्त ठोंकी तब यूं बॉडी बनी है, ऐसे जिन समझे। तोहार बॉडी का हुआ? यह देखत है, कुछ जनात है हो? नहीं यार, देखत है? बॉडी जनात ही है। हैं? देखत है इनके बॉडी? तो उन्हें कहिए कि हमका डॉक्टर भइया ऐस नहीं वस बतावत है। का हो, सहिजनवा के चटनी खात है यार? तू ना खाते? आ, चटनी तो हम ना सुने रहे। सहिजन के चटनी? सहिजन के छोल डावा। हाँ। ओकरे बाद ओका जौन अंदर वाला है, ओकर सब्जी बनाए डावा, जौन छिलका है, हाँ। उहे निकाल लिया। हाँ। और वही में जौन अट्टे 100 ग्राम जैसे छिलका है, हाँ। तो 100 ग्राम छिलका है, 100 ग्राम मरचा, हाँ। 100 ग्राम अदरक, हाँ। 100 ग्राम लहसुन, हाँ। ओकरे बाद जौन अटे वही में कहीं के 100 ग्राम गुड़। मान ला कि लहसुन उसुन ना खात होए तो? लहसुन न खात हो तो लहसुन की जगह ओका डार द्या। ओका का बा? धनिया। अच्छा। हरियर हरियर। अच्छा। ओकरे बाद देखा जब गुड़ा मिलाए के चटनिया आए है, सढ़ुआइन चटनिया चाटा करा। लेकिन ये समैया तो यार अमवा वाली चटनिया बनाई के गुड़वा में डाला थी, बनवा थी। अमवा गुरम्मा। गुरम्मा ओका कहा थी। गुरम्मा। देख्या भइया, ये हमका चरात हैं, पता नहीं का का बात खोल के ले आवत हैं, समझत है? अरे यार, वह समय नहीं आवत, वह पूछत ही का बा, ओथा के अमवा को बनता है, और ओका छोल के चुरे के हमन गुड़, अरे, मरचा, सब चीज डाल के काल गरहे के परों लम्बरदार कियाँ बारात आ रही। हाँ, हाँ। और भाई साहब बतावत ही आमे का पना बना रहा। हाँ। आय हाय, जियरा खुश होइगा, जौन 40-50 पूड़ी खाए रहे। हाँ। आ तीन गिलास पनवा पे एकदम दड़ड़ाई के सब बैठाए दिए। पनवा पियत है? हाँ, पनवा खाए वाला ना है। हाँ। पना, पना। पाना, पाना, पना। पाना, पाना। हाँ, समझ गए, पाना। भैया, अरे, हमका देखा बहुत परेशान करे हैं धर्मराज काका। लेकिन ई वीडियो आप सबका अच्छी लागे, धर्मराज काका आज मिल गया है, हमका हेरे आए रहन हैं। तो तोका सबका वीडियो अच्छी लागे तो यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले, आप वीडियो को सब्सक्राइब करा, वीडियो को शेयर करा। मिला जाए अगली वीडियो में, ठीक है? राम राम। आप सब भैयन के बहुत बहुत धन्यवाद। राम राम और मिला जाए अगली वीडियो में। जय।